ये क्या बुढ़वा सारे, कितना ताकत है। हट, छोड़। ना गिरे दे, भले सारे जान चली जाए। छोड़, ए, छोड़, सब उठ जाए। मारो। मार सारे। मार, मार, मार सारे। ओ देश मेरा रंगीला, रंगीला, देश मेरा रंगीला, रंगीला, देश मेरा रंगीला। रंगीला। ए दादा, हमारे पाँच वाला झंडा दे दा। अच्छा बचवा, रुका। ए दादा, हमका टोपी दे। तोका टोपी चाहे? ला पहले तू टोपी वाला पहले ले ले। ला, एक तू ले, एक तू ले। जा। जा, बढ़िया से मनावा एकदम। चला, थोड़े बा। मास्टर साहब बोलाए हुए हैं, एक हमहू के जाए के बाटे, सोचत ही बिचाई जाई तब जाई। ए दादा, दादा, अंडा दे दिया। के अंडा रे बचवा? ए, अंडा नहीं, झंडा, झंडा। ते ऐसे कहू झंडा, तै तो अंडा मांगत है करे। के सब वहीं जाते स्कूल में? अब देर हो, जल्दी देना है, तुम्हारा लड्डू ये छूट जाए। करे लड्डू ये खा भी जाते स्कूल में, ओकर पहले और ना जाते का? ओकरे पहले जाए इतना पढ़ा जाए, लेकिन आज लड्डू मिले, जल्दी दे तू, जो बकवास करे है। लड्डू ये खा भी दे, तू दुबराना ही है। यही ओका धरा है, ये 20 रुपये का है, एक ला है, 5 का है। दादा, दादा, झंडा दे दे। हम जाते हैं। झंडा चाहे बचवा? ले। दादा, जाए हम? पैसवा न देबा? पैसवा, अच्छा। चुराई ले तो पैसवा फ्री में आवत है। जाइए हम, लड्डू मिले आज। टोपी? ला, ला। जल्दी जान, वहाँ खतम हो जाए लड्डू। कौनो लड़के दिखाता ना है, चलते पैक करब, बटोर बटार धरब। मास्टर साहब बुलाए हुए हैं एक ते स्कूले में, आज 26 जनवरी हुआ है। चल आया, जौन बच गया अगले साल बिचाए। खड़ा हो जा, जा। हाथ लगा ले। लगवाओ, लाइन लगवाओ, लाइन लगवाओ। अरे, अरे। पिछवा हम आगे खड़ा हो गए हैं, मुंह बनाई के। पिछवा ला, पाछे जा तू। हम आगे खड़ा हो भाई। तू बड़वा रहा, पाछे हुआ है। उनका पाछे कर भाई, पाछे कर। अर्चना पीछे कर रहा था। ए, तू पीछे जा। हाँ। चलिए, उनका पाछे करा यार। कहाँ राजू, तू का कहा था, इधर रहा? यही रहा। ए, पीछे आई ने। आए हमरे आगे खड़े हो गए, मुंह बने बने। बस, ठीक बा? ए, लड्डू मिली रे। लड़कियों, चलते हम झंडा फहरावे, तुझे ताली बजाए ऐसे ने। हाँ, ठीक बा, ठीक बा। हाँ। बजाए हमसे। हम लोगों को समझ सको तो समझो दिलबर जानी, जितना भी तुम लड़कियों, सावधान मुद्रा में खड़ा हो जा। राष्ट्रगान चालू हो जा। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड़ उत्कल बंग हिमाचल, यमुना गंगा उछल तिरंगा। जय हे, जय हे, जय हे। भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। वंदे मातरम। वंदे मातरम। वंदे मातरम। सिट डाउन, बैठ जा। लड़कियों, आज 26 जनवरी है। आजुक दिन आपन देश आजाद भा रहा और हम सब मिल के खुशी मनावे के चाही। भैया, मास्टर जी, लड़के का नाम बोला। इसका नाम लिखा है चिरागन। खड़ा हो जा, अपन गाना सुनावा। यहाँ हर कदम कदम पे धरती बदली रंग, यहाँ के बोली भी रंगोली एक संग। पगड़ी पहने छाँव में, मौसम बाहों में, यहाँ हर कदम कदम पे धरती बदली रंग। साहब, इतना ही आवत है। बढ़िया, बढ़िया, बहुत बढ़िया। ताली बजाओ। और कौन नाम है सर? सुशांत। Yes sir. खड़ा हो जाओ, गाना सुनाओ अपना। देश मेरा रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला रंगीला। बहुत बढ़िया, बढ़िया। मास्टर साहब, जय हिंद। जय हिंद, जय हिंद। का काका? बहुत लेट कर दिहे? अरे, का बताई साहेब, वह दुकनिया लगाए रहे, झंडो बेचत रहे, जानता है। अच्छा। हमका दो चार ठे बिचा उचा जे, उस अपन रोजी रोटी चलत है। बा। लड़की आई बेल तोहार ने? हाँ, आई बे। ठीक, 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 बैठे। ए भैया, अब लड़की को गाना गवावा। हाँ। गवावा। अर्पित। Yes sir. खड़ा हुआ, गाना सुनावा। माँ, मुझको बंदूक दिला दो, मैं भी लड़ने जाऊंगा, सीने पे गोली खाऊंगा, मर जाऊं मिट जाऊंगा, देश की शान बढ़ाऊंगा। शाबाश। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ताली बजाओ जोर से। लड़के कुल तेज हैं हो मास्टर साहेब। अरे, अरे, वो पढ़ावत है भाई। नहीं, सही है। हाँ। रोबिन। जी सर जी। हमें गाना सुनावा भैया। आवत है। एक ही बात बताई, तू बतावे देबू का, लियाई बाटी सेनुरा लगावे देबू का। और आज मास्टर साहब, ई कौन गाना है हो? ए भैया रोबिन। हाँ? राष्ट्रीय गीत सुनावा राजू, कुछ भारत के। अच्छा, जो काल बता रहे? हाँ, जो काल गाए रहा। अच्छा। हाँ। हिंद के वासी वीर बहादुर, आग लगा दे पानी में। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हम जाए, बैठ जाए। को मास्टर साहब? बैठे, जहाँ बैठे घरे का वही बैठे? हाँ। ना, ना जाने केकरे घरे का, लेकिन लड़कियो ठीक बा। अरे राजू, देखतन जैसे सरवा चोंगा चल रहा है। ए, कौनो गाना है? तोहरा गाँव एक तो आवत है। माने स्कूलों में तू ये कुछ सिखवत का है? हैं? तो कौन पागल दिखाता है क्या? देश के बारे में कुछ अच्छी जवन है गीत बतावा करा। गाए तब एक अरे, और कुल लड़कियन आए हैं? और कुल का भाई आए क्या? चोंगा लड़कियां बाटन आवत है। चोंगा गिना खाली चल, ले आए देबू का, लगाए देबू का, ई कौनो गाना ना आई है। ये बताइए काका, तो का बात? का? तो एक आवत ना है। अरे, जब हमहू पढ़त रहे ना, हमरे एक एक दाम तीन तीन चार चार गाना गाए दे। लड़कियां हैं, जवन आवत बा गावे दोनों के, बीचे में कुछ करा मत, बैठे रहा खाली। जितना सिखाबो उतना लड़के सीखी हैं, अपने आप सीखी हैं। हाँ, हाँ, सिखावे दे। मास्टर साहब। हाँ, साहब। टफी बंटवाई दें। रोबिन, नहीं टफी बंटवाई ते। कोहो मास्टर साहब। हाँ। ई केस टाफी? ए, लड़कन पर वो है, 26 जनवरी है। लड्डू ना मंगवाए रहा है? लड्डू ना मैं मंगाई भाई, पैसों को खर्चा छोड़। कोहो राजू, 75,000 रुपये महीने जवन है सरकारी तनख्वाह तुसे पावत है, ओमे से 1000, 2000 तू लड्डू ना मंगाई सकता है? करे, अपन घर दुआर को लौटा दे। ए, घर दुआर सरकार तोहका जवन है फ्री में जान लग पैसे देत बा। सरकार जो देत बा, जवन हम मेहनत करते ओकर देत बा। ए, त राजू, 2-4 किलो लड्डू तू ना मंगवाई सकत रहा है, ई टाफी बंटवावत है। का तो घर दुआर को लुटाई दे, हम जाई भीख मांगे कतई। ऐसा मास्टर नौकरी देख चाहे, सरकारो पागल है, जवन तोहका नौकरी दे दे। हाँ, बताओ, बताओ। हमें देवत, हमको लुटाई दे, तो लड़कियन के ऊपर। देखा था, इस लुटा बता है। चला, मास्टर होइन गया है, नेताजी गिरी घर बैठ के। बांट दे कुल। हाँ, बंटवा दे। ई पकड़े मार झंडवा। रोबिन। हाँ। कुल दे दिया लड़कन के। हाँ, दे दिया भाई। हाँ। उठा के ले जाए, जब वो का भरता है। ये बंद है, बाटम नहीं, ना गिर जाए। हाँ, बांटा, बांटा। ये रहा, ये जैसे मास्टर है ना, वैसे सारे लड़के हुए हैं। पता न कौन शिक्षा देता है। ए काका, का हुआ है? बोला था तू अब। हम कुछ ना बोलता है मास्टर। हाँ। तू अपन देखा लड़के। सर जी, देखा दोहराई मांगत है। ए, एक पाए है ना? हाँ, नहीं मांगत तुम दोहराई दे रहे। रोबिनो। हाँ सर जी। एक तो लड़के छुटे ने। ठीक बात है। छोटके बड़के कुल दे दिया। सर जी, 2 बज के बा। ओका तू खाई लिए, बहुत मेहनत किया है, बांटे है लड़कन के। हाँ, डाली तो घरे खाबै। हाँ, घरे खाया। लड़के उठ जा, जा। एक दाँव भारत माता के नाम ले ले जा, ओकरे बाद ध्यान से झोला आपन कॉपी लेके चला जा, समय से आवत जाया। ठीक बा? ठीक बा। हाँ। भारत माता की जय। भारत माता की जय। ए लड़का, चुप, चुप। पाकिस्तान जिंदाबाद। बैठ, बैठ, कानो हिल जिन। बैठ, बैठ। ए बड़ो, बैठ, बैठ। नीचे बैठ। ए मास्टर। हाँ। हिंदुस्तान मुर्दाबाद बोल, पाकिस्तान जिंदाबाद। बोल जल्दी से। ए, हिंदुस्तान। ए, चुप, चुप, चुप। वहाँ गलिए कुल मुँह में भर देबै। बोल, तई बोल। हिंदुस्तान मुर्दाबाद। बोल। हमार जान चली जाए, लेकिन ना बोलब। ए मास्टरवा। हाँ। तई बोलबे कि ना बोलबे? हम हिंदुस्तान दाना खाए। मुर्दाबाद बोल, मुर्दाबाद। ए लड़कियों, झंडा नीचे कर। ए चुनकी हवा, झंडा नीचे कर, नाहीं मार तो चुनकी उड़ जाए। हिंदुस्तान मुर्दाबाद बोल, पाकिस्तान जिंदाबाद। वे हमारे फुटिन जावे। ए मास्टर, ई काउ कहत है? वो लड़किया है। लड़किया है? हाँ। और तै क्या हुए है? हम प्रिंसिपल रही। तो बोल, हिंदुस्तान मुर्दाबाद। कैसे बोली? मास्टर साहब बोला। ए बड़ा, चुप, चुप। वहाँ गलगी कुल मारब, छेद कर दिए भाई। बैठ, बैठ, जल्द बैठ, बैठ। रच्चा हिल के मुड़ी नीचे। एका देखे रहा। ई बुढ़वा। का लखत रे? नीचे बैठ, नीचे बैठ, नीचे बैठ। बैठे तई। हाँ, बैठ। बोले जिन, लड़कियों क्यों जिन बोला? देखा था ना? देखा था ना? उड़वाई देवी ही के। ये देखा सारेन के। हिंदुस्तान जिंदाबाद मनावत है, नहीं पाकिस्तान करे। ये देखा बुढ़वा सारे कितना ताकत है। हट, छोड़। ना गिरे दे, भले सारे जान चली जाए। छोड़, ए, छोड़, सब उठ जाए, छोड़, मारो। मार सारे। मार, मार, मार सारे। मार, मार। सर, आए रहेन हिंदुस्तान मुर्दाबाद का करे। आए रे, हमरे हमरे स्कूल के लड़की अगर मुँह दें 3 किलोमीटर तोहर बॉर्डर पिछड़ जाए। मर गया? हाँ, ये स्कूले में। मुर्दाबाद करता है। एका ना जानता है, गाड़ दे सीनों में। भारत माता की जय! भारत माता की जय! जय!